भैया नमस्ते सबके, सबके हमारी तरफ से। हम गौतम कॉमेडियन यूपी 72। हमारे ब्लॉग में आप सबके स्वागत है। आप सबके सीन दिखावे चलते हैं, कैसे कैसे सीन होता है। और पीछे जाते हैं कैमरामैन सर जी। चलते हैं अब सीन तो कसे एक दिखावे, कैसे कैसे होता है सीन। अभी मजा आएगा ना भिड़ू। हाँ। कौन काम करे के है? कमवा यही करे का है भैया, हम ही पाल। कैसा लगा मेरा मजाक? हमरे हियाँ 10-12 ठो गोरू भैंस है। अच्छा, अच्छा, अच्छा। और हमें तोका खियावे पियावे का, ओकरे बाद गोबर ओबर काढ़े के आई है। हाँ। और सुबेरे उठ के दूध लगाए के डेयरी में ले जाए पहुँचावे का है, बस इतना ही काम है। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। ठीक है। पैसवा केतना देबा? पैसवा तोका 2000 रुपये मिले, ओकरे बाद तोका दुई चड्डी हर महीने मिले। बाबा। खत्म भगवान। अच्छा, सही चड्डियो मिले? हाँ, और चड्डी। 2000 रुपयो मिले? हाँ। ठीक बा, हम काम करब, हम काम करब। चला फिर। चला। मोटू भूल गेन कौनो ओरी जाए के है, कौनो ओरी नाय। चलावत हैं सीधे कैमरा में। No, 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 no. Sir जी। काम तोका मिल जाए हमारे हियाँ। हाँ, ले ले। काम तोका मिल जाए हमारे हियाँ, लेकिन 2000 रुपये खिया पिया के तोका दे। हाँ? सीन लागे चलता है भैया, फिर से अब दूध डेयरी पे लग जइहीं तूफान। समझावेला कि ना ए जान। कस जे? हमरो के याद तो फाट गई। आवेला कि ना ए जान। हाँ, चालू है। मोटू दूध गार के डब्बा में भर के लेके आवत हैं। ले आ रहे हैं। रेडी है। ला तूफान, जैसे आज हम लगाए हैं, वैसे भियान से तू लगाए के ले जाए, डेयरी दूध पहुँचा देबा। ठीक मालिक। ठीक तूफान। ठीक मालिक। ठीक तूफान। I love you मालिक। I love you तूफान। एक बात है तूफान, ई बेटवा काम एक नंबर करत है ना। अब कौनो दिक्कत ना है, अब हमका सिर्फ आराम करे के है बस। अब आज लगा के दिन ये भियान सापर लगाई ले, ये काम ना करे पड़े। चली पहले। चली पहले, कहाँ पहले हो? चली बैठ के आराम करी न मोटू दादा। चली पहले का कहिए ससुर? तो जैसे आज लगाए के देत आई है, हाँ। ऐसे भियान से लगाए के ले जा, डेयरी दूध पहुँचा दे। हाँ। ठीक मालिक। ठीक तूफान। ठीक मालिक। अरे ठीक तूफान। I love you मालिक। I love you तूफान। एक नंबर तूफान बेटवा है, एक नंबर के। जवन काम कहा, अपना ही कइ लेते ना। ई तो आज भैंस लगावे, उनका दिखाई दी नहीं है, बिहान सुबह लगाई ले ही। अब कौनो काम नहीं करे के है, बस चली अब आराम से आराम करी। आराम से आराम करी। हम आप पेमेंट बताइए, हम जाई 7 दिन काम करे तोरे के लिए। पेमेंट वाला नहीं, 2.5 लीटर दूध पिया, ओकर पैसो तोरे पापा ही दे, ससुर। नहीं तो भगाए जाए ना हमके। हाँ, तो नहीं भगाए रहन, इहो भगा मारो, हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है? काम हम तो करबे, पैसे से तोका दे भाई, लेकिन तू तो बुद्धि ही है, एक पैसे बुद्धि जान तोरे पास। ऐसी बड़ी तो अपने काम हम तो कर ले। कट रहा है यार। आराम से लेके चला जा। क्यों रे? कौन आए भाई? कौन आए देखे भाई? अरे ये रोजे ले आवा करा भाई। आधा आलू कई देवा करा, फिर आधा आराम से ले चला। अब ना दिक्कत है। देह लागे मोटापा करा भाई। मजा आई जाए।